हम दे सकीला। भैया, मोबाइल दे दा। अरे भाभी जी, फिर वह बात, मोबाइल का चीज है, हम अपन जान दे सकीला तोरे बदे। भैया, मोबाइल दे दा। अरे मोबाइल का चीज है, हम अपन जान दे सकीला तोरे बदे। अरे मोबाइल ना दे, जान देबे, जान देबे। तो फरसाई में जान देवा, मोबाइल दे ही ना पावत हन। सब भाई लोग के राम राम, हर हर महादेव भैया। और आज हम लोग आ चुके रहिला जलालपुर, यानी कि जलालगंज स्टेशन पे कॉमेडी वीडियो शूट करे के लिए। और हवा तो बहुत तेज चलत है भैया। और साथ में गुड्डू राजभर जी। हेलो भैया, कैसन हैं? का हाल बा? लाल पियर हरियर कौने कलर का भैया, बतावत रही हम। देखा भाई लोगन, हम लोगन के कॉमेडी वीडियो शूट होत बा, बड़ा धूप बा और इतना तेज हवा चलत बा, गरम गरम भाई लोगन। दो तीन ठे ठंडा खत्म हो चुकल बा। हाँ, कितना सच्चाई है बात में, अब आप लोगन के पता चली। उधर भैया, ये बात में सच्चाई कितना है, अभी भाभी बताइए, ठीक है? ये भाभी, कै ठंडा खत्म करू हो? भैया, हम सही से बता दें आप लोगों से, तो ठंडा बस एक आया था, उसके बाद हम लोग बाउंड्री पार करके पानी ला के पी रहे हैं। तो आप लोग जितने लोग भैया के चैनल पे जुड़े हैं, सबसे रिक्वेस्ट है कि सब लोग भैया के चैनल को लाइक, सब्सक्राइब और ढेर सारा प्यार दुलार दीजिएगा। जितने लोग जुड़े हैं, प्यारा प्यारा कमेंट करके बताइए। भैया, आप लोग लाइव वीडियो में जुड़ल रहा। अभी देखा हमने कॉमेडी वीडियो कैसे शूट करल जाला, आप सबके एकदम लाइव वीडियो दिखाई देई, ठीक हो? कितना मेहनत हम सब करल जाला एक छोटा सा वीडियो, 10-15 सेकंड के वीडियो में, आप लोग जरूर देखिए। और देखा, सामने ट्रेन आवत हो। किधर से जाते, उधर से ऐसे। वही लगा तो बैठिए नहीं। हाय फ्रेंड, नमस्ते, प्रणाम, आप लोग कैसे हैं? तो भैया के चैनल तो भैया देखा, एक सामने से गाड़ी आवत हो, हाँ, लगत ही गाड़ी रुकी यहाँ। नहीं, गाड़ी ना रुकी, जो गाड़ी रुकाला ना, वो किनारे वाले पे जाला, ये बीच में से जात है, ये गाड़ी ना रुकी। अंकल जी, वीडियो बना रहे हैं? हाँ भैया, वीडियो बनावत ही। इंस्टाग्राम आईडी क्या है आपकी? इंस्टाग्राम पे ना हो, यूट्यूब पे हम सब वीडियो बनावत ही। करण राय जौनपुरिया। हाँ, यही हमारा घर है। तो भैया लोगन, ट्रेन जा चुकल हो और देखा, हम सब यहाँ बैठे रहिला और कॉमेडी वीडियो शूट करे के तैयारी चल रहल हो। और उसके बाद इन मोहतरमा का सिर्फ गाली सुनते सुनते, मार खाते खाते अभी तक पेट भरा हुआ है गाइस। भैया लोग ऐसा स्क्रिप्ट सोचते हैं कि इसमें हमें मारना ही है और रोज मारते हैं भैया। जितना वीडियो करते हैं उसमें हर वीडियो में ये लोग मार खाते हैं। इससे भी भाई सब मेहरारू खाते ज्यादातर आज के जमाने में मार खाते हैं हो। जमाना उहे चलल बा, का करबा? जमाना ऐसा आ गया ना। मेहरी को मार त मोटा जाई। सही बात है, जब मोटाल रहे हमने तो मार खात खात इसमें दुबराई गए रही। भैया लोगन के सपोर्ट जरूर करिए। यूट्यूब पर देखिए तो गुड्डू राज कॉमेडी। भैया पहले हमें सपोर्ट कर दिया हो, भैया पहले हमें सपोर्ट कर दिया सब जने हो। तो हाँ, बराबर सब सपोर्ट करी, हमने क्यों करा चाहे न करा। अभी के यादव। अभी के यादव यूट्यूब पर, फेसबुक पर। फेसबुक पर हमें ना मालूम है यार। फेसबुक पे चलाते हैं। ठीक है गाइस, तो इनके चैनल को सपोर्ट तो इनका चैनल भैया का हो? अभी के यादव। अभी के यादव यूट्यूब चैनल। तो जितना भी भाई लोग हैं, फटाफट सब्सक्राइब कर ले। भाभी जी के कॉमेडी वीडियो बहुत ही बढ़िया रहाला और जे इनसे बरियार रहाला, ओके पीटबो कर ले खूब। ये वीडियो अपन अथवा करा, अब दूसर कॉमेडी वीडियो शूट हो। ये लाइव तो चलता रही, का हो। तो इसमें काफी लोग भाई लाइव जुड़ चुकल हैं भैया, खूब प्यार दुलार देत जा। और आगे के कॉमेडी वीडियो जौन बनी भैया, आप लोग के छोटा करण राय जौनपुरिया देखेंगे। और ये है छोटे करण राय जौनपुरिया, ठीक है। लाइव वीडियो अब यही दिखाएंगे। कुछ बोलबा? तोहार चैनल है यार, बोला, फिर ओकरे बाद सामने। जाने तो मत, वही पहले चला के ले ले आवा, वो वाला पानी बहुत अच्छा पानी, हम पिए रहे हैं। जीता, आराम से बचा के जाए, हाँ? नहीं, जा, उसमें आराम से चल जाओ। तो छह लोग भैया लाइव वीडियो में जुड़ि गएलन, बहुत ही खुशी की बात है। इतना प्यार दुपहरिया में इतना प्यार दुलार दे जाते हैं यार, बहुत ही बढ़िया लगत है। अभी तक प्यार दे जाए भा, दुआर मत दे जाए, ठीक ना? दुआरे बड़ी घाम लगत है। ले, कहा देरी नहीं, एक जने वहाँ घरे चल गए मर्दवा। छह जने लाइव वीडियो में जुड़ल रहे, पाँचे जने बचे ना। का भा, काहे बेइज्जती करत हो? जुड़ल रहा जगह, घरवा में छाए बैठल है बस सब जने। कम से कम जुड़ल रहा, हम लोग टाइम दुपहरिया में भैया सब जने बैठल है आराम से। जा पनिया लेके आवा करन। तो बताए तो सूरज राजभर जी, अच्छा सूरज जुड़ल हन हो। गुड्डी सूरज, गुड्डू के देखबा, गुड्डू के सूरज हमरे संतोष का। हाँ, समझ गए। करन गलन पानी आना और देखा गुड्डू ये हन। का हाल बा? और सब लोग बढ़िया है? अब कॉमेडी वीडियो शूट होई तो आप सबके लाइव वीडियो देखेंगे। करन गलन पानी आने। तो भैया ऐसे ही प्यार दुलार देत जत जा यार। साला चैनल मोनेटाइज कइके डिमोनेटाइज कइ देवल गला, बतावा का किस्मत है यार, गजब का किस्मत है। यही से लॉन्ग वीडियो बनावे के सोचत ही, बात समझे था? और शॉर्ट वीडियो से कंप्लीट ना, का है बाबू, फोन करत है? लाइव कट गई कि रही? तो भैया के फोन आवत है। तो सात लोग लाइव वीडियो में जुड़ल हन भैया, बहुत ही अच्छा लगत हो। इधर देखा गुड्डू राज कॉमेडी और फिर अभी के यादव यानी कि भाभी जी के चैनल का हो। नंबर डालो। कौन सी? नंबर इनका पूरा ना। जी भैया, कहाँ से बोलत रहो? हाँ, कहाँ बड़ा? कहाँ है? उनका मतलब पुनः हम 12 बजे ले आ जा। अच्छा, एक बात बताओ, तोहार इतना वो खोज खबर ना लेते, जितना तू ले लुआ। का कहा था? बोरिया बिस्तरा बांधत है। चला ठीक है भाई, तो हमने आने में बहुत सारी लेट हो गया हमारे गाड़ी से। आज गाड़ी से बहुत लेट हो गया हम लोग। हाँ, यह भी शॉर्ट वीडियो बनत है। अब 4 के 10 के बन जाए। हाँ, आराम से बनावत है। ठीक। छाए हन भाई, घामे ना हन भैया। ना, ये धूप ना है। देखला? वह पूछे, तू कहता था कि हम पूनम आए जब 12 बजे, तो हम कहते, "कहाँ है?" ठीक। ठीक, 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 ठीक। का बा? बिना डॉक्यूमेंट के डायरेक्ट? तो भैया लाइव वीडियो में खूब प्यार दुलार देखा। का हम कि जैसे भेजे लो, वैसे ही भेजी, जैसे भेजा ना। डॉक्यूमेंट से ना, डॉक्यूमेंट से भेजा। ठीक। बहुत ही बढ़िया लगत हो भैया लोगन, आठ लोग लाइव वीडियो में जुड़ चुकल हन। सूरज भी जुड़ चुकल हन। करण के देखावत हिला सूरज। सूरज देखाया, सूरज राजभर असबरनपुर। 11 लोग लाइव वीडियो में जुड़ल हन भैया, बहुत ही अच्छा लगत हो। पानी पिए को भैया बता दिया तो जरा। इतना लोग का प्यार दुलार बहुत ही बढ़िया लगत हो भैया, ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। कम से कम 100-200 जने लाइव वीडियो में जुड़ा यार, जल्दी से हमारा वॉच टाइम पूरा हो यार। चैनल डिमोनेटाइज हो चुकल बा भैया। अरे, अरे, का हो? एक ही बात में माँ बन गई। तो हो, ऐसा नहीं, मतलब, इतना खराब पानी है, तो ऐसा ना है कि हमरो पेटे में रह जा। प्रधान, ऐसा। देखा भैया, हम सब जब कॉमेडी वीडियो बनावली या वैसे रहली, हमेशा हंसी। का बात ना बनिया सही है? तो ये पानी कहाँ से, यही ठाम से का कर लिया है? गरम हो? बहुत खराब, अरे गरम गरम नहीं, बहुत बेकार पानी है। जैसे मतलब नाला का पानी। हाँ। अरे यार, बहुत सारे लोग लाइव वीडियो में जुड़ल है ना, 15-15 लोग लाइव वीडियो में। ए, देखात कहाँ अच्छा भैया? हो। ऐसे ही खूब देखात ना, तोही के देख के तो सब जौन की आवत है। भैया एकदम चमचमा के 200-400-500 जने आ जाते थे, मुँह देखी कितना जने आवत है, हम देख के हो। अब सात जने बचल हैं और बाकी लोग लगत है सुते चली गए हैं। नहीं, सब आल रहे हैं, 15-16 लोग आल। अरे भैया, आवत जा कि लजा रहे, धूमधाम से आवत जा यार। घामे में बहुत मेहनत करती है हमारे, कम से कम थोड़ा सपोर्ट करा, देखी के यार। हाँ, देखा तारा घामे में दोपहरिया में का नहीं यार, जब तू दू जने ना पी पावत है तो नहीं, नहीं, एक बार चेक करा, हो सकला कि हमने का मतांतर रहा ना। दो ही मेन बात है कि हमने मैं भी परेशान हूँ। नहीं, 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 हमने तो बनारस के ही ना। पागल का हो? पानी बहुत बेकार आवत हो। ई नाला के पनिया तना उठाई ले हो, हऊ वाला। बस, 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 वही के अंतर है। ए, भैया, सोचा, सोचा, सोचा। ए गुड्डू, वीडियो सोचा। कहले तो कहीं हमने मतलब बुलाए थे ना। भैया लोगन खूब प्यार और दुलार देत जा, जितना लोग भी जुड़ल है लाइव वीडियो में, बहुत ही अच्छा लगत है। और सामने देखा एक बार आपका बनाओ जा। Long video. बड़ा वीडियो। एक के नहीं, भाभी के दो वीडियो बनावल जाई, कम से कम 8-10 मिनट के लगभग। हाँ, चला। हम भैया के बोल दे रहीला कि जब भी अइहैं, इनका दो वीडियो हमने बनवावल जाई। अब खाली हम साथ दे रहे हैं बस। ठीक है। अब आप भैया, हम कहाँ साथ छोड़ दे, तुम्हारा बस छोड़ के मत भाग गया। के? खाली मन से काम करा। ए, अच्छा, ये गुड्डू भैया, सही से बताया, आप तो लोग काहे हम ऐसे कहा था? सुना? हाँ? जब भी फोन करबे, भाभी, ये जगह को कभी नहीं रुकुल करीला। हमने दिल पे चोट खइले है। हम का करे जब चोट खइले है? तो भैया, बहुत ही अच्छा, आप देखा, कॉमेडी वीडियो हमारा सबका शूट हो जाता है। चला, एक भाभी करा। हाँ, एक लॉन्ग वीडियो शूट करो। एक अबहीं हो जाई, एक चलत चलावत में लास्ट में कह देवल जाई। मजा आई। लॉन्ग वीडियो कम से कम 8-10 ठे करा हमार। ए, अब ये शॉर्ट वीडियो वाला ना, 10-10 मिनट शॉर्ट वीडियो वाला ना, हाँ, कम से कम 8-10 ठे करा। जब तक मोबाइल में एकर बैटरी भाई चली, एकर बैटरी फुल चार्ज करके चला लेला, उ चल जाई। बाकी हाँ, तो मैनेज करा। देखा भाभी, आप कहत रहो कि ना जुड़ल हन, 13 लोग जुड़ल हन। आप देख ले, ये देखा। भैया लोगन, सजन ने सपोर्ट करा भैया के, ज्यादा से ज्यादा लोग जुड़ल जा। हम बोलते तू मर्दवा आवत हो तो डाउन हो जात हन पूरा। काहे बेइज्जती करा दे यार, बहुत, बहुत, बहुत जान दे आपका काय वाला है। जैसा ही तू आवत हो, मेरा सब कम हो जाता। का बात है यार? हम नहीं आई। लेडीज को देख के सब और आवाला, सब प्यार दुलार देला, सपोर्ट करला, और तू सब मर्दवा से सीधा एकदम चल जाता घरे। 15-15 लोग जुड़ल रहे, बतावा, ये समय नौ जने जुड़ल है। ए, गुड भैया, सोचा हो, सोचा, सोचा। का बनेंगे? कौन सा ट्रेन? हाँ, सही। जवन ट्रेन ओ बगल एकदम ओरे पे जाई करन, हाँ, वह ट्रेन रुकी। तो भैया, इधर ट्रेन आ चुकल हउए। और गुड्डू, एक एक छोटा वीडियो बनाओ हो तो चल के बना ला। अथुआ वाला, ई जो छीन के भागा वाला, मोलिया वाला। तो उतना समय न रह पाई, भीड़ भिड़क्का में हिलई में अथुआ हो जाई। करण के देऊ है ना? तब कौन वीडियो बनेगा हमारा? आवा जैसे तो हमने ट्रेन लॉन्ग बनाओ जी। ज्यादा टाइम तक ले ना रुकी ट्रेनिया ना। 5 मिनट ना, दो हल्का से एक सीन ले ले, हमने के मतलब उतरे वाला। हाँ। ठीक, वैसन कोनो वीडियो रही तो भले बन जाई। ठीक, एक उतरा वाला ले ला। देखा करण, जौन भी ट्रेन अथुआ ओ लाइन पे जाए, उ समझ लो रुका वाला हो। ओ बगल चला, ओ बगल चला, ओ बगल चला। बैगवा के रहे दो ना। बच्ची है ना दादा? कैमरा संभाला था। बच्ची है, इन्हें बैगवा रहे दे हमार। हाँ? करण, तू रहा ऐठन? ये काहे टेढ़े टेढ़े नहीं आवत है? वहाँ पे घूमा। हाँ, तब ना कहली है कि पटरियो टेढ़ा। या देखा, जलालगंज स्टेशन पे आ चुकल है ला, और यहाँ देखा गाड़ी भी चुकी है अब अपने प्लेटफार्म में। अब यहाँ से बाहर जा सकल है। चला हो, चला, चला, चाल देख बनाए मिल जाए यार, काहे की? हमने ट्रेनिया कपारे से जाते, यो याद है? सरवा खोलो लो ना, हमारे तेरे से वाला दिखत बा। एसी वाला हो। तो भैया प्लेटफार्म पे देखला गाड़ी आ चुकल हउवे नंबर 1 पे, और एसी वाला डब्बा लग चुकल हउवे। बालूघाट भंटिया द। इधर, इधर पानी देना। हमने दोनों जने उतर जाए, फट देना। चला। रुक जाए इधर। बस हमने ट्रेन पहले उतरल जाए, ठीक है? और बाकी के सीन हमने ले लेंगे। हाँ, ये यहाँ क्यों ना हुआ हो? कोई से उतरल होता है। अरे तो उतरा बोले हाथ पे चल जाइए। बालूघाट भंटिया। हाँ, ये रुकत हो, ये रुकत हो। आवा। जा, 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 तू सब अंदर चला। अच्छा, लॉन्ग में करा, लॉन्ग में, लॉन्ग में। भाभी के? हाँ, भाभी के वीडियो, हाँ। चला भाभी। जेठ के दोपहरी घाम। एक्शन। अरे कहाँ तोर नहीं खड़ा? अरे भाई आगे चला भाई, स्टेशन पे इतना नहीं पूछे लगला है, चला। अरे ऐसे चले को यार। किधर चला के अरे? वहाँ पकड़े से नहीं तो चल, ढेर कर जा, गल ना कबो का। उधर लेके आ नहीं का? उधर लेके आ ना तू। राती क्या ले रहे तो दिन है ना रे। चल बताओ किधर चला, क्या घाम लगा चला, था? चला। हम तो घाम लगता है, तुम्हारा अकेला लगता है। बस करा, ऊपर से ले ला, ऊपर से ले ला। गुड्डू राज कॉमेडी। Roll camera action. ये बदे हम ससुरारी आइत नहीं, तू धीरे धीरे बोलबा करली। एक तो रास्ता ट्रेन से लेके अइबी, बारात लेके अइली तो दिने में लेके अइली रही, राती के नहीं। अब मुँह चलाओ, देख कहीं तो इतना चला देबू कि पूछा मत, आदमी परेशान हो जाए। यहाँ गोड़ चलावे पड़े तो तब बाई धइले। सवेरे से खरीदे ना आई। तो हम करेजा खइले हई। चुप मार, चला। चला ले। अब यहाँ में इतना जोर से जाम लगे तो पहुँच ना पाइबा। तो का उड़ के जाइबे, जो तू देखी कैसे जाली, जो। अब दीदी, अब आओ। अब आ। मर गई ना मम्मी? अरे भाई, इतना भी मत जो कि परा ले कूद जो। धीरे धीरे तब आपका, धीरे तब आपका, चला। तो कौने ओरी तो घर बा रे? देखा था, जल्दी जल्दी चलते हमार सांस फूले लगल बा। सांस फूले लगल, पैदल अइली है कि ट्रेनिया तोके लेके आल है? तो हम ट्रेनिया में बैठल रहे ना। तो थक गईली? तब? ऐसा लगत है कि तू ही डोल के अइली। अरे बाप रे बाप। चल, चल नहाओ। ई करे रे? अरे गोड़वा में पिरात है, गाड़ू लगत है। अरे चल गोड़न धर। मारी गाड़ू लगत। चल तो हमार का जाई, चल। हमको ससुराल। हाँ, हम ले ले चलत ही आई लोग। हैं? हम ना लेले चलब। ये गोड़वा जब ससुरारी में आले थोड़ा सा ठाट से रहो, बन बनाई के तब ना सड़ुआइन उड़ुआइन देखे तो मजा करिए। चला। ये हम पकड़ ले रहा है, चक्कर आवत है। ई ट्रेनिया बैठे हम बहुत देर से गोड़वा में पिराए लगल। हाँ। अच्छा, तू मार लेंगे चला लगला वहीं के। देख, कुछ खाए भी तो ले ले ही। जहर ले ले, खाबा? नहीं। हाँ, तो चला। तू ही खा ले। तू ही खा के अपन पेट भर ले। हमरा खाबा? ना, हमरे नहीं शक्ति है खाए। अच्छा, लेकिन तोहरे घर जाए तो बहुत खुश रहा ना। हमरे घरे जाए ना, तेरे चेहरे पे तो रौनक हो जाला। बहुत मजा वाला बियाहे वाले दिन के कहली। उहा सब लइकिया होइहैं ना, जौन कुल गलवा सलवा धर पर नहीं हमार। दुकान डलिया ना का? नहीं। कहो भाई, तू गड़िया में समोसा खइला है, खीरा खइला है, पानी पियला है, आ हम तो ऐसा ही भाई, हमरे तो मुँह पे तो पुपारी पड़ गल बा। अब तू ना खइबी तो का हम जबरी थोड़े ना खियाइबला। अब तू चले फिसले गया तब तो दुकान नहीं था, बगल बगल कहाँ बा दुकान? कितना दुकान है ना? हाँ? काटा, काटा हमको बताइए, बात झाड़ से लेकर लेकर चल। 10 सब्सक्राइब कराइए। देखा दोस्तों, यहाँ पे ट्रेन आ चुका है। जलालगंज स्टेशन पे आज हम लोग आए हैं वीडियो बनाने, कॉमेडी। का बोल भैया? अबे रुकला बा, का ट्रेन चल जाई। का ट्रेन बाबा चल जाई, रुकला बा। एके फ्रंकवा वाला मोबाइलिया छीना वाला बना ले उनका। नाहीं रुकल लगे भाई। तो बाकी अपन ई वीडियो यहाँ तक रहे दा। अगर आपन एमन कवर करे के रहा तो एमन कवर कर ले। अरे यार, कुछ बोलल कर मर्दे। तो इधर या, इधर का सीन दिखाओ तो जहाँ कॉमेडी वीडियो ले रहा था। ए भैया, देखिए, ऐसे हो रहा है, वैसे हो रहा है। अब चला, हम बैठे थे थोड़ा, तो चल ले, ट्रेनिया रुक, उतरबी कहीं, चला रह जाबी। डायरेक्ट निकल के तुरंत निकल गया ना। हाँ। मजा ना आया तब का। नहीं तो ट्रेन रुकल तो हमने हाँ, हाँ, तू नैहरे जात हो, वहाँ का सीन अलग हो गल। हमने रील बनाओ सोचत रहली, कोनो ऐसन देखिए। हम इसे घुमाते तो हम अपने छोड़ के भाग गया। तो मुझे समय रुकल लगा, 5 मिनट नहीं रुकल। हाँ, ई सिग्नल आगे ना मिला, तो रेड हो गई तक। हाँ? अभी रुकी गाड़ी। अब ऐसे बनाओ जाना होता है। चलो। रील टाइप में बनाओ जाना। हाले में चालू हो तो। का है? ए, हम चल जाता। अरे तो चैन ही चल जाई। अरे चैन ही चल जाई मर्दवा। चैन ही चल जाई। जरा भले कहाँ चल जाई ट्रेनवा सरवा, जौन चल जाई। आगे दौड़ के पटरी उखाड़ देखल ना हो। कहाँ जाई सरवा? बनावा जब इतना। अरे किसी का भला तो होगा। अरे चला। देख सकते हो दोस्तों, आज हम लोग आए हैं जलालगंज स्टेशन पे। देख सकते हैं दोस्तों, हम सब जा रहे हैं कॉमेडी वीडियो बनाने। देखो दोस्तों, यहाँ पे ट्रेन भी आ चुका है। हाँ? ला। ऐसे बना है दोस्तों, अब दिखाएंगे कॉमेडी। जब सारा ट्रेन चल जाएगा तब इनका ट्रेन आएगा। गुड्डू राज कॉमेडी हो, गुड्डू राज कॉमेडी डाला, गुड्डू रंगीला मत डाला। ऊपरा हुआ है, ऊपरा। हाँ। बस वो फॉलो कइले। चलो। अब शॉर्ट देखा यही में। ट्रेन सिग्नल देते हैं, ठीक है ना? यही ढंग से हिला। हाँ। अरे रील बनाओ कराल। आओ भाभी। देखा भैया, जलालपुर स्टेशन पे ई सब मिल चुकल हन। गुड्डू राज कॉमेडी। फरक्का एक्सप्रेस हो। इधर कहाँ तक जा रहा है? मालदा। मालदा। डाल दिया जरूर। लेकिन तोरे में तो हमने कैसे डाला? हाँ? ये तो फोटो वाला। ला, अपने से फोटो मार ला। यार, ये सही बात है। ये वाले मोबाइल से फोटो मार ला। और जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं, सबकर भैया लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत है। और यहाँ पे देखा, बहुत सारे लोग, जितने भी सफर करे वाले लोग हैं, सब लोग मिल चुकल हैं और बारी बारी से सब लोग सेल्फी लेत हैं। अभी ज्यादा समय तक ले रुकेगा। अब रील बनाओ जी। आओ भाभी, अब बनावल जाई रील। करणवा कहाँ गए यार? ठीक। मतलब आज काफी लोग जुड़ल हैं लाइव वीडियो में। का अकेला है, मोबाइल छीन के भागा गया। अच्छा, एक ठन बैठा दे ना, एक ठन बैठा दे। जा, जा। बनावा भैया। ऐसा ना कि लेकिन पूरा आइडिया पूरा ओपन ओपन हो जाई ना, तू जा अंदर। क्यों लेडीज होगा? एक ठन बैठिए, जा, जा, जा भाभी अंदर फटाक से। अबहीं ना खुलल हो। अबहीं ना खुलल हो, कथी ला? नहीं तो ऐसा करा कि हम ही बैठी है, नहीं के बनावा। मतलब ये नहीं छीन के भागा, सीधे से बात है। जा, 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 ठीक है। जा अंदर। दा यार, हम दा, हम भागी देखिए। माइक ले आओ ना। जा, जल्दी करा थोड़ा। जल्दी आओ, चल जाइए। अरे भाई, जाए ना। आज गुड्डू के मोबाइल गायब हो गया। बाबू, थोड़ा एक तरफ हो जाओ। ये बैठना है यहीं। अरे, बैठना नहीं है। अरे, अभी उतर जाएंगे भैया। यार, तुरंत उतरेंगे, बस एक सेकंड में उतर जाएंगे। तनी एक तरफ होइए, एक तरफ होइए, हमें बात करने दीजिए। ए, बैठने दीजिए भैया, वीडियो बनाएंगे, अभी उतर जाएंगे। गुड्डू, बैठा, बैठा, जल्दी बैठा। इस शीशवा ऊपरा से बंद कर दे, ऊपरा बंद करा। देख भाभी, ऐसन मोबाइल लेके भागू ताकि मोबाइल तोरे हाथ में रहे, नीचे न गिरे। ऐसा ना, ना कि मतलब एक देखा, बस मोबाइल की जिम्मेदारी मैंने, हम अपन जिम्मेदारी। ऐसा ना कि 10 सेकंड तक ये इधर हेर फेर करल करिए। हाँ, ठीक है, दो तीन चक्कर लगाऊ ऐसे पे। करी? अभी तक प्योर नहीं है भाई, कब की नहीं। Roll camera, action. Shoot होया ना? एक्शन। इधर से भी ले लो, चलो। चल भाई, ईमानदारी के इतना परिचय मत दे। वैसे भी छूट ही गई। अंदरवा जाके कसम देख ले जा अपन अपन सामान। गुड्डू भैया कितना सामान मरला। भाई, इनका तलाशी लो, पहले बाहर आ रहे हैं तो। चला, एक ऐसन वाला बनावल जाए, कैसन भीड़ वाला। मने उतरा थिला, ठीक है, नैहरे ससुरे में जाए। हाँ, तो वही तनी से हल्के से तुरंत निकल गेला। तन के हम यार, मैं साथे रहता कि हम छूटे संग से कैसे न कैसे उतर चल जाए। सोच रही? हम कहली कि हमके अगुआ से जहाजी से लेके चला, तो तू इन्हें हमके ट्रेन में लेके, देखा कितना भीड़ हला। अरे पगड़ी, तो किस्मत अच्छा है कि हम तुमके ट्रेन से लेके आ लई। ठीक है, नहीं तो वो सगड़ी बैठा के लेके आई, तो दिमाग सही हो जाता। चलो, ये ठीक है। अच्छा लगे आदमी के लगे। ठीक है ना? पहले क्या बोली? उतर के नीचे तब बोलत जाया। नीचे उतर के तब बोलत जाया। काहे यहाँ आवाज में कैसे? कैसे तब वो करी हो, कोई दिक्कत ना हो। चेहरा कैसन? ठीक हो, बहुत सही आवत हो। नीचे उतरी के कहिया, नीचे उतरी। वो अच्छा रही ना। Roll camera action. अच्छा, अच्छा हला कि ट्रेन से तोके लेके चलत जा, नहीं तो इस सगड़ी पर लेके चली ना तो जो दिमाग सही हो जा। तो के फूकले से नहीं, सगड़ी से, सगड़ी से जहाज से तो, चला। का नाम हो भैया? गुड्डू राज कॉमेडी। गुड्डू राज कॉमेडी। हाँ, ठीक है भाभी। का भोजपुरी कंटेंट बना? हाँ, सब एकदम देहाती। हम देहाती। बहुत अच्छा वीडियो लगी इसमें। मान लो पब्लिक रिएक्शन हो ना, ये पब्लिक रिएक्शन वाला वीडियो ज्यादा चलता है। गुड्डू राज क्या बोले? Comedy. Comedy. COMEDY। ये भैया छाए चला यार, घाम बहुत है। ए, का, अच्छा, मतलब हो गल ना? अब हाँ? ठीक है, मैं कॉमन बात। इंस्टाग्राम पे हो गया? हाँ, इंस्टाग्राम पे भी वीडियो डाल। हाँ, हाँ, हर जगह मिल जाएगा। साला इसमें तो आ ही नहीं रहा इनके में। वो फेसबुक चलाते हो ना? फेसबुक भी यूज करेंगे। हाँ, हाँ, मतलब वो खोलिए। मतलब इंस्टा पे ना? इससे नहीं आएगा, इससे नहीं आएगा, इंस्टा पे नहीं डालते हैं। इंस्टा पे भी डालते हैं। बहुत कम डालते हैं। फेसबुक खोलिए। कौन सा मोबाइल है ये वाला? आईक्यू। आईक्यू। काय के? नई कंपनी है। क्या नहीं, आएगा, आएगा। बहुत ज़्यादा मोबाइल चल रहा है ये वाला। कितने का है ये वाला? 22K। चल बा, यहीं फरिया ले बा यार, घाम लगत है। बहुत अच्छी क्वालिटी की मोबाइल चलत है, इसमें नए मॉडल में आइल है। नहीं, आईक्यू। गेमिंग। भाभी, तू वहाँ खड़ा रहा, छाए। भाभी तो गरम हो गई। अरे यार, ये समोसा वाला मांगी था ना, समोसा वाला बनाई और भाभी एक दिन लेवा बदी। अच्छा। और वो ना पेनिया वाला ना है, है ना? और पेन ना है? नहीं। भाभी पेन रखे हो? कलम रखे हो, कलम? यही भाई, यही घर है मर्दवा। सही बता दिया। हाँ यार, चीन्हे तो वो मर्दवा, यही ढंग के सब हो। कि पेन चाहत रहे, लेकिन पन्ना चाहत रहे। समोसा वाले को हाँ यार, हाँ, तनी मंगवा समोसा वाले की बात करते हैं। वाला, हाँ, नहीं। 80 लोग लाइव वीडियो देखत हैं। देखते हैं ना मर्दवा। कुछ नज़ारा कुछ और है ना। मेरे को पहले मालूम होता अब तो अच्छा, ऐसे उनके कालू ले आओ ना, अब दूसरा से बनाओ जाए। उर्वशी तिवारी। अल्लाह, उर्वशी तिवारी का हस्बैंड जी कहत हन, पहचान रहे हो भैया? बहुत अच्छी तरीके से पहचानत ही भैया। आप ना पहचानत हैं। बल्कि तो ही भुलाई गया भैया। उर्वशी तिवारी, योगेश तिवारी, पहचान रहे हो भैया? बहुत अच्छे तरीके से पहचानत ही भैया, तो ही भुलाई गया हो महाराज। ए साहब, चला रिकॉर्ड करा, चला। कि कैसो टुन्नी मुन्नी बनावा, मस्त लगी। देखा, गुड्डू राज कॉमेडी के वीडियो शूट होत ह। दे दो ना। नहीं, रहे दे, भीड़ भड़क्का है ना। बस, बस, बिल्कुल सही। गेटी के लग्गे से उतरे के चाहत रहल, गेटी के लग्गे से आवा। तू ऊपर रहल होता। ठीक है। चाहत है कि हम ट्रेन में चली जाए। ले। हमारी कार में देखा ना? Roll camera action. आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। अरे, तोहरे लाज ना लगा था, हम देख लेके चला था। गलती, सॉरी, सॉरी, सॉरी। ऐसे कहा कि हम मेहरारू है के वजन उठावत है ला या बोझ ढोवत है ला। यार भाई, आधा तो हम ट्रेन में दर्द मारे। ठीक है, रोल कैमरा एक्शन। उतरा हो। हाँ, जल्दी आ, जल्दी आ। तो है, तोरे लाज ना लगा, हम बोझा ढोवत है। हाँ? हम मेहरारू होके बोझा ढोवत है। फिर से, फिर से। कुछ ना होई, चला, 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 चला। ऐसा लगे हम मेहरारू होके बोझा ढोवत है, तोरे लाज ना लगत है। चला, चला, कैमरा चला, चला। तू लोग चाहत है कि हम रोल, कैमरा, एक्शन। आओ, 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 जल्दी चल, जल्दी चल, आओ, आओ, आओ। तो है, तोरे लाज ना लगत, हम मेहरारू के बोझा ढोवत ही? हाँ? हमरे का लाज लगी, हमके तो जिंदगी भर तोके ढोवा के हला। चल। तक के फुकले से नहीं था। हट। जो तब हम परदेस जात हई। यार, ऐसा धक्का मारे तो भौजी गिर जाते हैं। क्या यार? भाई, तू के मतलब, के, के? चला। इंडिया में तो ज्यादातर लोग बेरोजगार ही हैं यार, इस समय। बेरोजगारी न रहत तो यूपी से हम सब बाहर चल जात कमाए। गुड्डू राज कॉमेडी डाला। ना बता, डाल। का मर्दे, कहाँ डाला तारा, नहीं आवता? फेसबुक पर भी नहीं किया। ए मर्दे स्वामी नहीं थे। कैसे डाला तारा? तो ही डाला। कहाँ बाड़ा? फेसबुक पे, इंस्टा पर सब। यूट्यूब पे डाला मर्दे पहले। फेसबुक पे डालिए तब वो आ जाए। रुक जा पहले। दोनों, दोनों। हर जगह मिल जाए मर्दवा। ए मर्दे स्वामी। गुड्डू रंगीला। अरे एक जगह मिल जाए तो सब जगह आ जाए। अच्छा, यही हुआ। ला, देखा। कोई बात बोल। अरे भाई, दूसरे और कैसे ले लो ये भाई? नामे पर फेसबुक पे भी सर्च करिए ना। अब ओके भैया, चाहे जहाँ खोजो। योगेश तिवारी जी। एग्जैक्ट लोकेशन कहाँ है? एग्जैक्ट लोकेशन नहीं है। हाँ, हाँ भैया। एक पन्ना ना ले ले है। पन्ना रहत तो पहले पी ले। का मंगाऊ है? पानी? और नलिया पर तो पानी सही है। बोतल वाला पानी लाई, नहीं, पानी वाला ही चाहिए। ये पनिया वाला देखा, दिखा दो। रुका। सच्चाई है बहन मर्दवा। हमार बतिया सुना दे। आप कहाँ घर, पहले ये बतावा जाए। यहाँ खड़ा एकदम पेड़ में पैदा है। आज हम जहाँ खड़ा है, वही में पैदा है। भैया ननियाउर हमारी। तुम्हारा ननियाउर? हाँ, ननियाउर है। हमारा रियल घर है। तू अच्छा आपन रियलिटी बतावा, आपन एकदम घर बतावा, कौने जगह हो, पहले ही बतावा। अरे बाकराबाद देखा तो हुआ। बाकराबाद यहाँ से उतना दूर हम तो बतावत बा यहाँ। 25, 70, सरकोनी, आगरा, मार्केट भाई है। कौन हरिशंकर वाला घरवा त ना बताई देता भाई? गजब। देखा भाई, चाहे जे भी बल बड़हर आदमी के पहले घर बताइए, चाहे श्रीधर सिंह के बता दे, चाहे हरिशंकर के बता दे, हमारी ये घर है भाई, बतावा। हमारा भाई यहाँ ना, हमारा कब्रिस्तान में। वो तो तोहार तब रही जब तू ये दुनिया में न रहबा। हाँ? टेंडर ले ली। नहीं, लाइव चलावत है ला। ला, बोल दे। एगो गाना बा, बनवा दीजिए इधर। भैया को दिल से सपोर्ट करें, बहुत ज्यादा मेहनत करते भैया। हमारे गांव के हैं, धन्यवाद जनता हमारे को इतना प्यार देने के लिए। भारतीय जनता पार्टी। तो भैया लोगन, इस समय हम जलालगंज स्टेशन पे हईला और यहाँ अपने क्षेत्रीय लोग, यानी कि जलालपुर स्टेशन के अगल बगल के गांव से, यानी कि जौनपुर के लोकेशन के जितने भी भाई लोग हैं, यहाँ सबसे मुलाकात हो गला और सब काफ़ी खुश हन। लाइव वीडियो ही तो चलावत हिला, बाकी वीडियो भी देखे ना, काफ़ी खुश हन। और देखा है, के पहचाना तो भैया आप लोग कमेंट करके बताए दो, जौनपुर के जितने लोग वीडियो देखत है, सब लोग कमेंट करके बताओ कितने लोग इनमें से सबके पहचानत है। हमारे विधायक है भैया, वो सब जानता है भाई। हम लोग मुंबई कुछ बोलबा, कुछ बोले, बोले, कुछ कुछ बताए बोला, बोला, सपोर्ट करें जनता के। हो सका आपका केहू पहचान वाला वीडियो देखत हो यार। अरे, इनको सपोर्ट करना। अगर रेलवे मास्टर देख रहे हैं तो जल्दी से ट्रेन को चालू कर दें। जरूर ले जाएगा इसको। तो भैया, आज स्टेशन पे हम सब सोचे कि वीडियो बनाई और यहाँ काफ़ी लोग, मतलब, मिल गए ना अपने क्षेत्रीय लोग के, और हमके भी बहुत खुशी भल है और इन्हें सबके भी काफ़ी खुशी भल है कि अपने क्षेत्र के लोग हैं। पहचाना तो कमेंट करके बतावा कि कहाँ का, कि केरे घरे के है। लोकेशन बतावा। बोलो जुबां केसरी। पनिया, पनिया देखा। अब इंग्लिश में हो जाए कुछ। देखा भाई, इंग्लिश बोले बदे तो ठीक है देश में, लेकिन मराठी बोलने पे बड़ी बवाल होत हुए। मराठी। नहीं, नहीं, हिंदी बोलने पे महाराष्ट्र में का हो? मराठी। बात सही कि नहीं? अगर आदमी अपने भाषा के अगर बोलत हो तो ओके बदे बवाल होत हो, अगर विदेश के भाषा बोलत हो तो ओकर बड़ा मान सम्मान होत हो। ई बात सही हो कि गलत हो, आप लोग कमेंट करके बतावा। वीडियो में आना। सोच के देखा, आपन राष्ट्रीय भाषा हिंदी हो, अगर केहू हिंदी में बात करत हो महाराष्ट्र के अंदर, तो ओके ई गलत मानल जात हो कि ई उत्तर भारतीय हो, एके ई बोला का हक ना हो। ई अगर महाराष्ट्र में हो तो एके मराठी बोले के चाहिए। लेकिन भाई, वही जगह कोनो बाहर का आदमी आए के इंग्लिश में बात करत हन तो ओकर बड़ा मान सम्मान होत हो। ई बात सही हो कि गलत हो? एक ही देश में हम सब रहे वाला हईला और अपने भाषा से कितना छेड़छाड़ होत हो यार, बहुत ही गलत बात हो। तो भैया, आप लोग भाषा के बारे में का कहे चाहत है? हाँ? मातृभाषा हिंदी है भैया, तो उसी लैंग्वेज में हम लोग बात करेंगे भाई। भैया, अब सोच के देखा कि आपन सबकर मातृभाषा हिंदी हो, अगर हम सब हिंदी बोलत है तो का गलत हो? अच्छा, एक इंसान हो, अगर वो आज महाराष्ट्र में गल तो ओके मराठी सीखे के पड़ी, कल के दिन में वो गुजरात में गल तो का ओके गुजराती सीखे के पड़ी? हो सका वो दू एक महीना के बाद पंजाब जाए तो पंजाबी सीखी। अरे यार, ऐसे तो पूरा उम्र गुजर जाई खाली भाषा सीखत सीखत। तो भैया लोगन, हम सब तो अवधी भाषा ज़्यादातर बोलेली, काहे से कि जौनपुर के हईला और अवधी भाषा में हमार सबकर वीडियो भी रहत है। लेकिन भाषा, हर भाषा से प्यार करा, नफरत कौनो भाषा से मत करा। मोदी सरकार से बोलो, रेल मंत्री को थोड़ा टाइम पे रेल चलाए भाई, क्योंकि गर्मी में थोड़ा दिक्कत हो रहा है सबको। सही बात बोलत हन भैया, सफर कर। स्टेशन मास्टर को देख रहे हैं तो अभी स्टार्ट कर दें। और थोड़ा पानी वानी के लिए नल दो तीन और लगवा दें। सही बात है, नलिया तीन ठे यहाँ हो जलालगंज में, लेकिन हो थोड़ा बिगड़ल, ऐसे थोड़ा ज़्यादा समस्या दिक्कत बिगड़ल है भाभी, वो दिक्कत है वो। चला दूसर वीडियो यहाँ बना, इतने टाइम से ट्रेन रुकल हो यार। ठीक हो, करवाओ भैया। अभी तो मैंने सिर्फ गुड्डू राज कॉमेडी को बताया है। चला, इसे रिकॉर्ड करा। चला, चला। जिसे हम इनके लिए धागा करब ना। ओके। तो हम इनसे, अच्छा, ये बता, तू पैसा लाई? हाँ, हाँ, हम पैसा ले। और अपने माई बाबू को गहना गुरिया? तू कौन नहीं क्या? मतलब मार खाए बदे हमेशा तैयार रहता। चला। Roll, camera, action. अच्छा, चला, आओ, चल, एक ट्रेन से हमने भाग चला। अच्छा, एक बात बता, तू पैसा लाई, लिया नहीं? और अपने माई बाप को गहना गुरिया? माई बाप गहना ना लेके फुकौना। ये बदे लेके ला हमें। चल, चल। अरे भाई। देखिए। अगर मिस्टेक होली तो लगले हो जाए। आवाज सही तो कवर करा था। आवाज बहुत सही है। तो? ठीक है, लेकिन एमन तो फरिया के ना बोलो, वो कौनो नहीं था। गहना गुरिया रही तब हमके लेके भगबा। तो तू हमसे बोले ना कहा के। नहीं, नहीं, ये बोल नहीं ना रहा, कहा के तो कहाँ से हम कहीं? जितना बोले वाला बस उतना ही बोली है। उतना ही बोल रहा है ना, अपने से तो हम बढ़ाई बोले भी नहीं। चला, ठीक है, वैसे ही बना ना। थोड़ा छाहे चला उधर, यही था। यही तो शूट करा है, दरवाजा है। चला आगे वहाँ पे बैठा है। चला एक है। पहली बार 134 जने लाइव में जुड़ल हैं। नजर ना लगावा भैया, चला था। हाँ। चला। तू हमके खींच के यहाँ मत मारा, यहाँ मारा। अरे, कहीं बैठ जाओ तो हम ना जानी। ए, भैया, बैठ जाओ तो हम ना जानी। ठीक है, वो वाला एक रह दे, ठीक है? वो सही है, पड़ल सेव है फाइल में। चला, एक ऐसे बनाओ। इधर से हमने जैसे चढ़ा जाए ना, तो इधर से मुड़ के तब बन जाए। अच्छा, तू पैसा गहना गुरिया लिया ले, ओकर बाद तू मरिया ना। एक बात बता, तू अपन माई बाबू के गहना गुरिया लिया ना? बाबू कौन गहना होला? बाबू का पहले मतलब माई बाबू सबका एक गहना होला। हाँ, हाँ। अच्छा, अपन मैया का गहना लिया। माई बाबू का गहना लिया रे, बहन का, मैया का। चला। चला, चला। पीछे से करी का सीन? तू पीछे से करा, मतलब, जैसे मने चढ़ा जाओ ना। घूम जाब हम। हाँ। इधर आके रिकॉर्ड करा, हमने जब ना फिर हमने मतलब रिटर्न है, रोज। रिटर्न होके इधर भी करा। ये बगल में वहाँ पे आप यही तो रिकॉर्ड करा। हमने अच्छा। जान के ना, बाद में ए, लात में जोर से लगी थी, हमारे चप्पल पहन ले यार। चला, ठीक है। ठीक है, ए, लात। चला। एकदम लग के तनी। एक्शन बोला यार, खाली एक्शन। हाँ। अरे रुक, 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 रुक। अच्छा, ये बताओ, तू अपने माई के गहना गुरिया लेके आ नहीं? नहीं, माई के गहना गुरिया लेके आई हो? मेरा माई गहना, अरे, मैंने दिया बा? हट, हट, हट। गहना लेके। हमें बहुत बुद्धि हो गला, हमें मत करो। रेस्ट ले ले। हाँ, बटन पानी ना देबे, पानी वाला बोतल निकाल देबे, ई वाला पानी। करण, हुआ कुछ हो? हमरो है ना साइड। 44-48 मिनट आ। ट्रेनिया आधा घंटा के लगभग हो गल यार रुके। यार, हमने का सीट बुक हुआ था, कितना के 2-4 मिनट की वीडियो ये ट्रेनिया में जाता था। लेकिन ये ना पता कि चालू हो जाई। कब तक की ट्रेनिया रही है ना। आधा घंटा से ऊपर हो गया। हाँ। लेवन जुड़ा है सर? हाँ? कितना तो जुड़ा है? इसमें 82 लोग। हंसते मुस्कुराते रहिए आप लोग, लाइव में जुड़ते रहिए। तू जुड़ा तो हम कम हो गया। सही, देखा, 80, 82 लोग रहे, 62 लोग आई हैं। भैया, इतनी गारी देब, इतनी गारी देब ना, भोजपुरी में ज्यादा ना देब। बहुत धूप लगत है यार, देखे में का जाता तू लोग के। 66 लोग हैं ना भाई। का भल नान का केहू? कब्बा से हम कहते रहे, गुड्डू भैया, पियास लगत है, बोतल लगा था, तो नहीं समझ में आया। नहीं, वो को पानी तो वैसे ही आओ। ए भाई, उनके कन पनिया मिल जाई, दुकनिया पे परेशान है, जहाँ चाहिए पी जाला। हाँ, हाँ। सिग्नल होइ गया? अब हो जाई सिग्नल। काफी देर से गाड़ी खड़ी है। तो बनावा। है ना, घाम लगत हो ना। 4 बजे ट्रेन चालू हो गई, आवा ऊपर। मेहरारू पे नखरा रहाला बस घामे में। आदमी का कपार खा गए तो खा जाई ना। जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत हो भैया। आज देखा हम सब जलालगंज स्टेशन पे कॉमेडी। ट्रेन चल गई ना। बहुत तेज घाम लगता है। दुनिया का तू देखवा, काम कराता। अब यह दादा है ना, वो जौन पर्चिया दा तनी से। ना हा, कहाँ से दें? अपना कुछ और लेके दे तो तो भैया ट्रेन खुल चुकल है और गुड्डू राज का ट्रेन छूट चुकल है और देखा ट्रेन जात है। कवन ची रहल? अरे तब उतरू जइहे गप से। अरे यार, ये पन्नमा लहावा यार, बड़े दादा के संगे वीडियो बना लो यार, बहुत मस्त वीडियो। दुनिया में यही काम हो जाए। दादा, का लेके आल हुआ? ले ले आवा इधर। कितने कहा, ओकरे बाद एप्पल लिखम ना? ठीक ना? अच्छा, समझ गए। आवा, अच्छा। अच्छा। यहाँ बा ए दादा। गड़िया तो गइल, अब कहाँ जाता उधरिया? अच्छा, दूसर गाड़ी आवत है। कै कै रुपया देत है? 20 रुपया, 10 रुपया, कितने चाहिए बोला? 10 के खाए, 20 के खाए। अरे तो 20 रुपया देना भी पड़ेगा। ले ला, ले, 10 का ले ला। नहीं तो बिडुइया शूट कैला, ओकरे बाद ले ले ना। हाँ, ठीक। ले ले, कोई ले, वो तो 1 सेकंड का काम है, फाड़ देना है। ला तब, ला, जा। का करेंगे? दोनों जने। ई का करेंगे? खीरा चाहत है और का? ये खीरवा लेके देवे के बा ना? हाँ, वो 20 रुपया के लेవు, 20 रुपया के लेవు। जब हम बैठब, हमके देवे पड़ी। अच्छा, तू अभी दादा, समय है ना 2 मिनट का। आवा, आवा तनी से। 20 रुपया कितना देंगे? बता भैया, कितने चाहिए, जल्दी बोला। तब नहीं तो बिडुइया थोड़ा बनावे को ना, वही के अंदाज से हमने देब ना बिडुइया में। उन्हें रख देंगे ना। 20 रुपया का बोल। और तनी दे दे, खाए पी लेवल जाए हमने। हाँ। बस वही पे छिड़क के छोड़ दे। वही पे रख दिए ना। ऐसे, वही पे रख दा, वही पे रख दा। वही पे रख दिए ना। हाँ। हाँ, वही पे रख दा। वीडियो बनाओ केला। आप हट गया, आप हट गया, आप हट गया, तब तक फट से ये वीडियो बना के उतना आपका पैसा देवा जी। मिला ना हो? अरे, एम खोज ले ले। अरे, भाग खोज एक ले। जल्दी से बान्हा। जल्दी करा। एक जल्दी बान्हा, जल्दी बान्हा पगड़ी। इनकर गाड़ी आवा वाली है ना, आपन चढ़ के बेची है। हाँ, देहरा। ठीक है, तू पूछे, "ए भैया, कितने का?" हाँ, तो हम कहते, "20 रुपया के।" हाँ। ठीक है, तब जब हम थमाए तो वह दहिया, तू का करे? तो कहते, "ये कहा?" 20 रुपया। 20 रुपया, देखा ना, लिखल ना, चल। आँख ना लौकत था। ठीक है, ठीक है। ना लौकत था, पैसा ना लौकत था। थोड़ा आँख ना लौकत था। चला। माइक ले आ दोनों जने ना। ठीक, चला। बंद काम है क्या यार? माइक बंद हो गया लगत। ग्रीन जलत है? जलता ना है। कौनो एक जलत हो कि ना जलत हो? एक जलत है ना? हाँ, बस। थोड़ा ज्यादा। आवाज तेज रखिए बस। ठीक। वैसे भी आवाज तेज है, बोली। चला। Roll camera action. ए भैया, कैसे है खीरवा हो? 20 रुपया के है। 20 रुपया? हाँ। दे दा। ले। ले 20 रुपया। ये का? 20 रुपया। वाला ले ले, 2500। अब तू कहना कि तोरे लौकत ना है, है का ना 20 रुपया हो? चल, ठीक है? चल, चल, चल। चला। तोरे लौकत ना है, ई 20 रुपया है, लिखल ना है 20 रुपया। हल्का क्लिक ले लेना, अब थोड़ा दूर से ला, ये अब हो गल, वो वाला सीन हो गल हो। चला, अब बोला, तोरे लौकत ना है 20 रुपया। Roll, camera, action. तोरे लौकत ना है 20 रुपया है, देख ना आपको। हाँ, लौकत तो है 20 रुपया बा। लेकिन ई कौन पैसा बा? चला। ला बेचा। दादा बेचा। आप भाई दादा। खाने दो भाई की बात। ला करन। पहले से मैं तो धड़का आदमी को फोन करना, तू ना ले जाए, बहुत अच्छा वीडियो बनी। और वो तो हमारे काम का मतलब, पब्लिक से मतलब है। पेन ले ला। का लेना देना? पेनिया ले ले। नमकवा किरकिरात हो। नमकवा किरकिरात है मर्दवा। अच्छा लगता नमकवा मर्दवा। बढ़िया लगता नमकवा। औरो छिड़की? औरो खाइबू? अब बताओ नमक वाले। नमक वाला का मतलब? ला पकड़ा। नीचे वाले। एक जगह गोलिया देत है। ये देखा। खा जा, खा जा, खा जा। बच्ची बटलिया दी। बटलिया ऊपर है। वो भी जाना भारी है। पैसा दे दे इनका। 10 रुपया में कितना देगा? ऑनलाइन। हेलो भाभी, ये अच्छा आइडिया है तुम्हारा। तो आपका मतलब 40 रुपया हो गया करने का। अक्षय कुमार वाला। हाँ, अक्षय कुमार वाली बात। हेरा फेरी 3 आवत हुए। 1000 रुपया छुट्टा नहीं। लेकिन एमन परेश रावल का थुआ करे हन। बाहर? हाँ, यही बदे बहुत बवाल होत हो। तब मजा ना आए तब। पब्लिक के डिमांड है। हाँ, यही बदे बवाल होत हो। वजह से हिट रहला। हाँ? लहरी है, लहरी। कौन सा 20 रुपया? लड़की भाई, जो अभी खीरा के लिए दिए थे भैया, वही 20 रुपया है। एक ट्रेन आवे वाला है। अच्छा, तोके दिखाई ना देता कि 20 रुपया है? हाँ, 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 दिखाई तो दे रहा है। इहो गाड़ी रुकबा करी, इधर देखा, लाइनिंग क्रॉस करी है, देख, क्रॉस करे से कैले है। आवा, एक के बनबा करी। अच्छा, वो बाटल ओके तो लेके नहीं मर्दवा। जमाना क्यों चला रहा है, मन क्यों वही बात करी ना। अच्छा, वो मनइया पन्नी में से धर ले। ये ना, पानी ना। आइसक्रीम हो का है? अगर पानी हुई तो अच्छी बात है यार, सब इधर लेके चल जाएगा। अच्छा, बर्फ डाले ना दे। ये रहे दे यार, भाई वाला काम दे मत वहीं था, और उसको समोसा समोसा वाला ही सब काम हो जाए। अगर 200-200 लोग लाइव वीडियो में जुड़े हैं यार, तब तो बहुत जल्दी है वॉच टाइम पूरा हो गया। कितना हो? 200 जने। यार, हम नजर पता है, हमारे वीडियो में तो ना, हम नहीं आए। कहाँ 200 जने हैं भाई? कम हो गए, 100। 117 जने। चलाओ, चलाओ। ये भाग के तो जुड़े ना गया, लेकिन गया। अरे, इतना ड्राइवर कैसे काम चली? 200 लोग हो गए हन। देखा, 200। हाँ, 201। अब ये 117 रहा हमारे पास। हाँ, बढ़त रहा, लेकिन 250-250 तक गल है आज। हाँ? जिंदगी में पहली बार गल है। पहली बार। तो इनकरे वजह से। का तंग के तू आवाज मार के भाग जा। अरे यार, काफी लंबा ट्रेन है यार। और ये रुकी कुछ समय तक ले ना? कुछ समय नहीं, यहाँ 2 मिनट के स्टॉप रहाला। बाई चांस कौनो गाड़ी आवत है तो एकरे वजह से भले रुक जाए। बड़ा दिन के बाद आज जुड़ल रहेन हो। जुड़ल रहा, लाइव रहा। कौन हो? उर्वशी कदमिया। अच्छा। हाँ, योगेश तिवारी। अरे ससुर के नाते उनकर कमो हुआ बाटे। आज भी वो, उनकर कमेंट चालू ना रहत, कमेंट चालू रहे ना। देखिए, ऐसे बनावल जा, हमन के आपको ट्रेन बैठाए, चल ट्रेन में, आज हम तोके परदेस लेके चलत। नहीं, हमके ट्रेन से बहुत डर लगाला। एक पड़ाका मार के, आदमी से डराए करे तो डराइबू ना, ट्रेन से डरात हो। हाँ, जो भाग घरे जो, हम अकेला जा परदेस। ना? सही रही। चला, आजा, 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 आजा। आवाज कर। ये बच्चे का? वहाँ गलत से फट देना सूट के, आओ, चल जाओ, जा। ये बात नहीं, भाई ना चलत था। नाहीं जलत मर्दवा, अब जलत, अब हाँ, चला। ए साहब, अब निकाला कैमरा। मर्दवा के सरवा खेत हुआ टीप दे, ग्रीन स्क्रीन आवे लगल, उ सरवा चेंज ना होत हो। हटा भाई, घर हो जाना। चला। करण के दे देना, हई वाला मोबाइलिया करण के दे दे, वहाँ से चलावल करा, हमने के पूरा सीन आवत। पब्लिक हो ना, पब्लिक हो। यहाँ ना, वहाँ, वहाँ। ये बगल? हाँ। ऐसे कह के मुड़ जाए ना, ऐसे ट्रेन आना चाहिए पूरा, ठीक है? चल। जा, जा। चल, ओके। Roll, camera, action. हाँ, चल ट्रेन में तोके बैठा के तोके, हाँ, बम्बई लेके चली आ। हम ना जा, हमें बहुत डर लगा, हम ना जा। अरे चल तू, तोके डर लगा। हम ना जा, हमें बहुत डर लगा, हम ना जा। आदमी से डरा, तू तो डरा, तू ना। तोके ट्रेन से डरा, अरे हम ना जा, तू जा। अंदर में चल जाइए, चल ना। हाँ? ठीक हो, ठीक हो। देखबो? अंदर में पब्लिक खूब रही है। और ये सब बड़ी मजेदार वीडियो लेकिन बनत है, याद रखें। कहीं भुलैला, ओकरे बाद लिए दनादन ले। यार, पनिया के इधर जल्दी पानी वाला ना मिली। पानी वाला और रहा तो विशेष कर नहीं सुनना। सीनिया बहुत परफेक्ट रहल। हाँ? सीन बहुत चौचक आवत रहल। अच्छा, कोट देता, कोट देता, अंदर कोट है, वहाँ हो, वो वाला। हाँ? लेके उतार, लेके उतार। इनका हर चीज ले ले आवा, हर चीज ले ले आवा। तो चालू करा, हमरे बारे में जोड़ दिया, जोड़ में देने। चल उतर, पहुँच तो गइली ने, ट्रेन से बैठ के निकल। गाड़ी जा रही है। आज पूरा का पूरा दिन हम लोग का कॉमेडी वीडियो जो शूट हो रहा है भाइयों, आज स्टेशन पे हो रहा है। पूरा सीन आपको स्टेशन का ही देखने को मिलेगा। और आधा से ज्यादा हम लोग पागल हैं। और आधा से ज्यादा सरेख। जब ट्रेन जाने की समय हो रही तो हम लोग कह रहे, "चलो कुछ बनाते हैं।" बड़ा जल्दी आइए यार, गमछवा। रिकॉर्ड करा, रिकॉर्ड करा। फिर तोहरे वजह से, तोहरे झगड़ा की वजह से नहीं छूट गई। तोहरे वजह से छूट गई। गई, गई, गई। चला, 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 रेडी, एक्शन। देखिए ना, इतना जोर से लोग हाथ झुका रहे हैं, डर लग रहा है, चल, चल, लाल तो हो ही जाएगी आपको। अरे यार, गमछवा करन। भैया कुटिया मंगाए। चल ठीक है, अब वो बगल जाए ना चाहत हन ना नहू। के? नहीं जाए चाहत सीधे मतवा, लेकिन ट्रेनिया तो बड़ी साइज साइज से आई है, सही बताओ। गजब। 1:47 होत हो गई। अच्छा, हमने तीसरी बार स्टेशन में वीडियो करत है ना, एक बार खालिसपुर में, दूसर की बार यहाँ। हाँ। नहीं। वो दिन पूरा यहाँ ना भल रहल। दू बेरी यहाँ, ठीक है, सुना, दू बेरी यहाँ, एक बार खालिस, दू बेरी दू बेरी, ऐसे का तू ना। पहली बार कहाँ बनल लगे, सीमा आइलैंड कहाँ? हाँ, तो बनल तो सुना, पहुँचली तब। वहू ठन पहलियो बार ना बन पाल रहल, एहू ठन पहलियो बार ना बन पाल रहल। बनल, हम तू राजू रह जने पहली बार बनल। महारानी थोड़का बनल, ओकरे बाद सीमा के तो दुइयो चट्ठे ना बनल। साइकिलिया लाद के हमने ना चलिए। हाँ, तो वो दू चट्ठे बनल रहल ना। हाँ, फिर खालिसपुर हमने गल रहे तो वहू दिन सही से ना बन पायल वीडियो। रेलगाड़िया। ए बच्ची, वहाँ का का हो? ए, नौतना आवा, वही टले पी के आवल जाए, ठीक है? ए, पनिया ना, का आवत है अभी। ना, अरे, बाटल गल बच्ची। ऐसन करा ना, चला वहाँ पानी पी ले, बिस्कुट विस्कुट लेके पानी पी लेवल जाए। हाँ, चला, कुछ टाइम रेस्ट ले ले। हमारे प्याज करन जइबा, गमछा लेके अइबा वहाँ से। जा, हर सामान लेके आवा पूरा। कीड़ा लगे तो कोई दिक्कत नहीं। सुना भाभी, कहती 10 मिनट कुछ टाइम रेस्ट ले लेवल जाए। चला। और फिर लड़का लोग हमार खबर ना ले सकी। काहे के? फोन ना घर। देखा, काला के गोरा मेहरारू ट्रेंड हो। अरे बाप रे बाप। लंगूर के हाथ अंगूर। अंगूर। ई रिकॉर्ड हो, सदा से चली आवत हो। अरे हम तो सुनते हैं, हमार जब कृष्ण कन्हैया के जमाना रहल तब से। अगर वो हँसिया तो खाली दाँते चमकाला। हमार मौसी ऐसे नहीं कि हम तुझसे का बताई। मौसी कहला करे, "मौसी, करियवा मौसा कहाँ पा गेली रे?" तो खूब हँसी। कहे तो नन्ना, लेकिन प्रिंसिपल हैं। मौसा हमार प्रिंसिपल हैं बम्बई में। बम्बई में? ठीक है। मौसी खूब गोर कहे, मौसा हमार सांवर कहे। सदा से सही पहले चली आल हो। पहले सब दुनिया देख के शादी ना होता भैया। होत रहल देखी के पहलो भी, लेकिन ऐसा ही होए। आजो तो देख के ना होत हा। काहे आज ना, आज तो देखी के होत हा ना। त करियवन के अपने से देख लेत बाएं। करियवन के गोरकी गोरकी कहाँ मिल जात है? भर किस्मत जाना को भैया। किस्मत इस्मत ना, सब पैसे का खेल है लाला। हाँ, इहो बात तो सही है। किस्मत का नहीं। पैसा जो चाहे वो करा दे भैया। चला, एक आखे बिस्कुट फर्स्ट क्लास का लेल जाए। पानी पी के। मोबाइल ले ला तू ना। चलो ठीक। हाई, पहिनवा के रख देवल जाए एक बैगवा में। है कि बैग में रख दे तब तक, जब तक कुछ ना शूट होत हो। हाँ, अब रखइबा करी, निकाला पहले। ना, जब जरूरत रही तो फिर। हाई, पनिया लड़ाई देखी। लहो, तब तक आगे कैमरा कइके कुछ बोलबू महारानी? ए, आगे कैमरा कइले। अरे, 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 ये तो पसीना हो गया। भैया लोग कमेंट करत जाओ। इस स्टेशनवा बड़ी जोर धूप लगत है, बहुत जोर से धूप लगत है, चक्कर आवत है। जुड़त जा भैया, जुड़त जा, बहुत दोपहरिया, देखा इतना तेज धूप लगत है, देखा जा। दूर दूर तक केहू ना देखाता, खाली हम आना है ये। अरे वहाँ पनिया भर पेट पी लो, ये ओके, बाल्टिया में चली के पी लो ये। वहाँ अच्छा पनिया है। तब का? थोड़ा टाइम तक रही पनिया, तो थोड़ा पी लेवल जाई ना। अब बोतलवा ले ले ना, बोतलवा गिरा के ले चला भरे। हाँ। लेवल जाई। चल। गाड़ी से। तो भैया देख लीजिए तो लोगन के हमरे घामे में जाते रहे, तो घाम और पानी पिए बदे बहुत जोर से प्यास लगल। चलो भैया माने। यहाँ तो काफी गनीमत हो, कत्तो कत्तो ऐसा बा। हाँ, ये बात तो सही है। बहुत अच्छी चीज है। गजब। जुड़त जा भैया, सब जने जुड़त जा हो। दनदना के जुड़त जा, तनी तो देखिए आज कितना लोग जुड़ल है भैया के लाइव में। 4 तारीख के लॉन्ग वीडियो बनावल। पूरा एकदम फ्री माइंड रही, समझ ला। तो भैया, ज्यादा से ज्यादा लोग आप लोग लाइव में जुड़त जा। देखा, केहू अपन गाड़ी छाए करत है तो केहू अपन साइकिल, और हम घामे में जरत ही, हमें केहू ना कहता कि तू छाए चल जा। कैसे कैसे लोग हैं भैया यहाँ पे। तो प्लीज़ भैया, आप लोग लाइक करिए, सब्सक्राइब कर लीजिए चैनल को और प्यारा प्यारा कमेंट करिए। भैया के लाइव में सबका स्वागत है। देखिए, साइकिल छाए हो रही है। क्यों नहीं आई कि गाड़ी रहा तब आवा। कितना लोग जुड़ल है ना? 70। 69। जुड़त जा भैया, जुड़त जा सब जने हो, बहुत घाम लगत है। तो तोहार मोबाइल से लगता रुक रुक के चलत है का? कभी कभी रुक जात है। इस मोबाइलिया में कई प्रॉब्लम है बनाई। रेलगाड़िया रोज आवे हमरा बलम के लावे ना। देखा कतला तू आओ, तू सब भाग जाता। देख लगा, देख ला जा, जा। कहता कि तू आवत है तो सब भाग जाता। दिनवा कसहूँ कटी जाता, रतिया में निंदिया ना। दुपहरिया में नींद ना आवत भैया, केहू के इतना जोर घाम लगत है। तो एंड कइ दिया। नहीं, चलत है, चलत है, चलत है। ये अपलोड होए में बहुत समय लगे। हाँ, ये तो। अपलोड होए में। पब्लिक अभी है ना, पब्लिक रहा तो ना था करे छै। पब्लिक ना हो तो भले। तो भैया, हमने के बहुत जोर से प्यास लगल है। एक ये छोटा सी दुकान है, जहाँ कि हम लोग जाते पानी पिए बदे। बकरी देखी। लगा, लगा, चला दे। देखो दोस्तों, बिस्कुट का पानी पी रहे हैं हम लोग। फिर भरा, अपन बैग वाला निकाला। हमें वही कल हम खाते हैं। यार, इसकी क्या जरूरत है? भाई, दे दो ना, नहीं जरूरत थी तो। अभी हम पानी लेके आए, हमें बहुत तेज पियास लगा। नहीं यार, मत, बिना पनिया कहीं ना पिए। अरे बाप रे। देखा भैया, काफ़ी देर से लाइव वीडियो चलावल जात ह, अब बिस्कुट के पानी पियल जात ह। भैया लोगन, आज का लाइव वीडियो यहीं तक, फिर आप लोग से मिलल जाई नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए सब भाई के राम राम, हर हर महादेव।